मोरी नतिनिया तौ केतना सुंदर है, दुल्हवा तौ काला बंदर है। मोरी नतिनिया तौ केतना सुंदर है, दुल्हवा तौ काला बंदर है। हे बूढ़ा, तंची तमीज से गावा, ई बांदर वांदर का बनावत यहाँ? अरे आजी, तुहका ई कुल के कहे रहा गावै का? अरे बूढ़ा, चुपाई मार के बैठी रहा, गाना वाना ना गावा अपने जमाना के। हाँ, अपने जमाना गाना अलापे है बूढ़ा, त का यही जमाना के लड़कन का नीक लागे ई गाना? कहि दियो पंडित जी, अब गाना वाना ना गइहैं बूढ़ा, जौन तोहरे बगलिया बैठी हैं, नहीं तब हाथ वाथ छोड़ के भागी जाबे हम। अरे अब यमहन पंडित काव करें? अरे बूढ़ा गावत यहाँ अपने नतिनी के शादी मा, तो हम काव कइ सकी थी? अरे बूढ़ा के तो खुशी मिलत बिया, तो गाय डारत यहाँ आपन। हाँ तो इहो जान लिया पंडित जी, हाथ पकड़े है तो हाथ छोड़ी सकी थी। हाँ, जो बांदर वांदर बनइहैं तो, अब तो बियाहवा होइन चुका बाय। अच्छा भाई, अब झगड़ा झंझट ना करत जा, मुहूर्त निकलत जात बाय, और हाली हाली बियाह होइ जाए तोहरे सबके। हाँ पंडित जी, हाँ, हाली हाली बियाहवा करावा। अच्छा चलो, कसम खाओ कि सातों जनम तोहरे साथे रहब, तहार साथ कब्बो न छोड़ब। केका सबसे पहिले कहे के बा पंडित जी, हमें कि एन्हे? अरे चाहे जे पहिले कहि दिए, हमें कहे वाली कवन बात बा? ठीक बा पंडित जी, पहिले हमहिन कहि दी। चलो ठीक बा, तुहिन कहो पहिले। चलो कहो ना कि सातों जनम तक तोहरन साथे रहब, तहार साथ ना छोड़ब। अच्छा चलो तुहिन पहिले कहा कि सात जनमों तक तोहरन साथे रहब, तहार साथ कब्बो ना छोड़ब। अरे, केका कहत हू ई बात? अरे, केका कहत हू ई बात? अरे हम तुहिन से कहत हयन कि जवन कसमवा धरायन है, ई तू हम्मे कहत हो कि हम तुहें? अरे, जवन हम कसमवा धरायन है, ई तू हम्मे कहत हो कि हम तुहें? ओहो, गजब है, हम तुका कसम धरावत है, तो तू हमरे बतिया काहे दोहरावत है? ओहो, गजब है, हम तुका कसम धरावत है, तो तू हमरे बतिया काहे हमका दोहरावत है? No, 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 no. हे भगवान, हमका तो लागत बा हम चकराए के मरी जाब। हे भगवान, हमका तो लागत बा हम चकराए के मरी जाब। सात जनम के, सात बंधन के, सात फेरा के कसम खवाइत है, तो कौनो जरूरी है कि हम जवन कसम खवाइत है, उहे तुहू दोहराओ? सात फेरा के, सात जनम के, सात बंधन के कसम खवाइत है, तो कौनो जरूरी है कि हम जवन कसम खवाइत है, उहे तुहू दोहराओ? कवन मेर दुलहिन हइन हो? कवन मेर ये दुलहिन हइन हो? अरे जवन पंडित जी कहत हैं, वका दोहरावे के बा। जानित है, जवन किरिया खवावत है, जवन कसम धरावत है, तो वही तो दोहरावत ही है। अरे तो जवन कही तवन कहव ना। अरे तो जवन कही तवन कहव ना। अब पंडित जी जवन कसम किरिया धरावत हा, तवन धरत हइन। अच्छा भैया, अब इनका कसम पूरा होइगा, नहीं तो हम पगलाई जाब इनका कसम धरावत धरावत। अब तहार बारी आ, अब तू कसम खाओ। हाँ चलो कहो, जवन कहब तवन कहो, जवन कहब तवन कहो। अरे तू कैसे जवन कहबा तवन हम कहब? तू हमार बियाह करावत हा कि हम तहार? अरे तू कैसे जवन कहबा तवन हम कहब? तू हमार बियाह करावत हा कि हम तोहार? हे, ई तो दूनो वैसन हइन हो। हे, ई तो दूनो वैसन हइन हो। अरे का वाय हो, काहे बौराए गा हया? अरे का वाय हो, काहे बौराए गा हया? अरे हमार बतिया काहे दोहरावत हया हो? अरे पंडित जी, जब सात फेरा के, सात जनम के, सात बंधन के कसम खवावा जात बाय, त जवन कहा जाए वह तो कहब। नाही, जवन हम कहत हई वका तुहे नाही कहे के बाय। अरे अब भैया कुछ कहे के नाही न, दूनो जने वैसे हया। अरे अब भैया कुछ कहे के नाही न, दूनो जने वैसे हया। बड़ा गजब कुल खेला है भाई, बड़ा गजब कुल खेला है भाई। का हो दुल्हा हुआ कि दुल्हा के दुम? का हो दुल्हा हुआ कि दुल्हा के दुम? माने हम तुहे दुल्हा देखात हई हो, माने हम तुहे दुल्हा देखात हई हो। हो देखा तू दुल्हा ना हुआ तब के हुआ हो? अरे दामाद जी, तू ई काहे कहत हा कि दुल्हा ना होई? तू दुल्हा ना हुआ का? हाँ, मने बियाह करत है और कहत है हम दुल्हा ही ना होई। जाओ पंडित जी, कवन कसम खवाई दियत हौ? इहो कौनो कसम किरिया हुए? अब पंडित जी जवन तू कहत हया, वह तो कहे के रहा हमें। अच्छा, अब शांत होइ जात जा, अब कसम किरिया खतम होइगा और बियाह होइगा संपन्न। तो ठीक है, खतम होइगा तहार कसम किरिया, अब बियाह होइगा संपन्न। कोहो, हम यके बियाह करावे आहे कि ई हमार बियाह करावत बाय? कोहो, हम यके बियाह करावे आहे कि ई हमार बियाह करावत बाय?